खाना बना ली, खाना बना के जाई, अपन जौन है कि भूसा दे जाए भैंसे मा, वो खासी होई। भाभी, पहले बता, हमार स्कूल के ड्रेस काहे नहीं प्रेस करे हो? का पहिन के जाई स्कूल है? अरे बहिनी, उ का है ना, काम मा लागी हन सबेरे से, हमका टेम नहीं मिला, जा तो वही ना प्रेस कर लिया जाए। स्कूल के ड्रेसवा है, कब्बा कब्बा तुमहू कर लीन करा बहिनी। घर भरेन का कपड़ा फींच फींच के धर दे, तब प्रेस करे टाइम कहाँ मिला? चार चार ठे यहाँ रहा भैंसी। अच्छा, मने तुम्हरे रहते भाई अब हम जाई कपड़वा प्रेस करे? अरे बहिनी, कर लिया है तो का होइ जाए, कर लिया जाए बहिनी। तुमका काहे खातिर हमार भैया बेह के लावा, जब हम इनका कपड़ा प्रेस करे कहे तो? जाए तो बहिनी अम्मा से बताई जाए तो समझ में आए। ए बहिनी, ए, रुका, रुका, रुका। सासू अम्मा से ना बताए, रुका, अच्छा, अबे करी, अबे करी, तो बस यह सब्जी वती चलाई दे, अबे जाई, अबे जाई, रुकी जाओ। अब उठो, जल्दी से करो, इतना टाइम मत लगाओ, हमारे स्कूल को लेट होइ रही है, इतने टाइम मा तो हम स्कूल पहुंच जाई थे। अब हाँ, 100 रुपया भैया से कह दिया, दे दिए। अरे बहिनी, भैया होइहैं खेते वेते मइहाँ, जा मांग लिया जाए। रुका, तुम बैठ जाती, खाना निकाल दे, परस दे, तुम खाओ, फिर स्कूल चली जाए, जल्दी हम कपड़ा तुम्हारा ड्रेस प्रेस करे दे रहन। ये खाना, ये सब्जी, ये हमका सब नहीं खाए कुल। बाहर हुआँ हमें हुआँ स्कूल के सामने नई होटल खुली, ओमा छोला समोसा खाए खाए, ये सब हम कुल ना खाबे। हाँ? चला बहिनी, जौन तुम्हार मन हुए नंदरानी जौन खाए लिहा। अब हमका जौन कहिन अम्मा सासू जौन बनाए रहन, अब तुम्हार मनपसंद का नहीं तो फिर का बताई, ले लीजा अपने भैया से चाट पोछ कर लिहा। चला हल्दी से हमार ड्रेस प्रेस करो, जाई थे। हाँ, हमार बैग लाया भीतरे से, बैग वैग लाया हमार, जूता मोजा पहनी हम। जा देखे घर मा नंद रहती, नखरा छोटी नंद जरूरे करती। चली ड्रेस व्रस प्रेस कर दे, नहीं हमार बुढ़ीवा कहूँ जान जाए चिल्लाए बहुत। ये अम्मा, ये अम्मा। कहाँ बा बिटिया? अरे स्कूल के लिए तैयारी होइ गई, जाओ पढ़िया जाए। कैसे तैयारी होइ जाई अम्मा? तुम्हार बहुरिया हमार ड्रेस नहीं प्रेस करी थी। अब्बे कहेन तब गए चूल्हा छोड़ के ड्रेस प्रेस करे। कैसे तैयारी होइ जाई? बहुरिया का परे समझाई दिया, भैया से कह दिया, समझाए के भौजी के रखा करें, हमार कुल ड्रेस व्रेस प्रेस करके रखा करें। तो टेंशन न ले बिटिया, तो टेंशन न ले। आवे दे का, आवे दे नानी का। खा खा हलवाई का पठिया होई रहे बैठी, मने हमरे बिटिया का ध्यान नहीं दिया तै। ए हलवाई का पठिया, घर में न घुसरी रहवा करो, निखरो ऐसी बाहर आओ तो बताई तुमका। नानी, ए बड़की मोटकी। का है अम्मा, कैसे बुलाया है? हम नंदा जी के कपड़ा प्रेस करी तरहन ड्रेस। ए मोटकी गधैली, कान खोल के सुन ले, आज के बाद कपड़ा ड्रेस हमें बिटिया के प्रेस करा करावा टेम पर मिलत चाही। टेम होइ गए, वही का बिचारी का देर होत, आ तोहरी वजह से देर होइ जाई, स्कूल का गेट बंद होइ जाई, मास्टर जी डटिहैं ना, तो तोहिका हम ठाड़ी लाठिन पिटबै। ए भौजी, हमका देर होइ जाई ना, तो आज भैया से तुमका कुटवाई द्याबा, समझ ही लिहौ। हाँ, तुम्हारी वजह से देर होइ रही। ए बहिनी, ए अम्मा, सासू अम्मा, ए बहिनी सयानी होइ गई, का कहत 12वीं पढ़ती हैं, कह दिया अपने हाथे ड्रेस व्रेस प्रेस कर लीन करें। आ का करी, घर की अकेली हैं, चार चार ठे भैंसी हरा है, कहा हरा गोरू करी, कहा घर मा करी टहल बूत, सुबेरन से चौका बर्तन रोटी करी के चूल्हा बारन, कहा ड्रेस प्रेस करी, टेम नहीं मिले पावत अम्मा हो। देख, हम नहीं जानित कुछ। हमारे बिटिया का काम पहिले हुए चाही, नाजन मा पाले ना अपनी बिटिया का नाजन मइहाँ, समझ गई? अरे सासू अम्मा, नाजन मा तो सबे को अपनी अपनी बिटियन का पालत, का हम नहीं अपने नैहरे नाजन मा पली के आन? तुम तो जस बात करतू की। हमसे जबान ना लड़ा रहे, अबहिन तोहिका हम बतउबे। हमार बिटिया फूल के रची है, जस जस वा कहा, जस जस करा करू। आ जा कपड़ा ले, हमार जूता जौन पहिने हन, जूती साफ करवा स्कूल की। ए बहिनी, साफ तो है, अब यह काम हम करी, ये तना तो बहिनी करिन सकतू है कि अपन जूता जूती साफ कर सकतू है। हट, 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 बिटिया, हट, ई का हम बताई तई। भतार काटव नहीं के जवाब दिया है, जतना हमार बिटिया कहत वतना करो, नहीं पकड़ के यहाँ जुड़क्का वाना तुम्हारी गिन गिन, गिन गिन, गिन गिन नचाई दिया बाई। बहुत सही करे अम्मा, बहुत सही। भौजी का जबान बहुत तेज चले लागी। अरे, ई काया करत है अम्मा? ई बरवा काहे हमारी मोटकी का पकड़िया है? छोड़ दिया, छोड़ दिया अम्मा। अच्छा ठीक है, बना कहा भाई, जाओ, जाओ, कहिया ते ते करबै, कुल काम धंधा करबै, टहल। मैं मोरी माई रे, गटई माटी आड़ होई गए, मैं माई रे। काहे बा अम्मा? पूछे तुमसे का है हमारी दुल्हनी के, आए? काहे ई, काहे बरवा उचारे डरतू रही? बताई तोहिका बे, तोरी बार उचार के बताई था, बताई तबे तोहिका हम। या हमार बिटिया के ड्रेस हम नहीं प्रेस करी, जूता नहीं साफ करत, कौनो काम धंधा ध्यान नहीं दिया था घर मा। अरे मानित है अम्मा, कौनो काम, एक आधा काम छूट ही जात घरन मइहाँ। अब अकेल तुम्हार पतवा चार चार ठे हरहा भैंसी चौका गोबर कंडा रोटी का का कर लिए। कबो कबो बहिनिया वो कर लीन करे, कौनो कौनो काम धंधा, बड़ी होइ गई, सयानी होइ गई, काल का परारे घरे जइहें, हैं? ना घर मा कुल करइहो सिखइहो, परारे घरे जइहें तब अरहन आई कि ना आई रो जाए। देखा ए अम्मा, देखा, भैया भौजी के बोल बोले लागे, ई भौजी पट्टी पढ़ाई दिहिसी। देखा बनवारी, हम तुमसे कहे रहित, हमरी बिटिया केउ परेशान करी त हम बर्दाश्त नहीं कर सकित है। ससुरे जब जाई हमार बिटिया, जब देखा जाई, समझ गयो? लेकिन ई घर मा हमार बिटिया, ई घर मा कुछ छुई ना, एक अढ़वा ना करी। हमार बिटिया रानी जैसी हम बचपन से पालेन पोसेन वही का। इनका लायन है, इनका लायन मोट भैंसो कहिया कि हमार बिटिया इनके आगे काम टहल बूत करे। आए तुम बतावा, मेहरिया का पट्टी पढ़े हो तुमहू, मेहरी के गुलाम। देखो माई, फिर कहित, एक ना एक दिन तो बहुत पछतइहे माई, नहीं काम धंधा करावा करो बहिन से। हाँ अम्मा, झिनकू बप्पा सही कहत है। काल मान लिया ससुरे जइहें बहिनी, मान लिया ओरहन आई तो हमहिन सब तो ओरहन मिली कि भौजी रही, महतारी रही, कुछ सिखाइन नहीं ना। अरे केउ है घर मा कि नहीं है मलकिन? अरे के आयो भैया, भीतरे चले आ जो कहू। अरे राम बरन भैया, बैठा हुआ है भैया। काका गोड़ धरी। खुश रहा बनवारी भैया, खुश रहा। अरे बनवारी की अम्मा, अरे जरूरी बात करे आना तुम्हारी यही बिटिया का, यही फुलमतिया का, इका रिश्ता लइके आना है। बहुत बढ़िया लड़िका, बहुत बढ़िया, कहत लखाई दई बढ़िया गोर चित्ता यही किति रहवे। अरे भैया, बढ़िया तो लखाई दियो, हम तो लड़िका ढूंढता है ना, अबकी बरहा पास होइ जाई, यह इका बरहा के पेपर है यही का, बस लगता यही पेपर हवे, हम इनका बियाह तय कर दई, अपन यहुन का निपाटी दई भैया, हम गंगा नहाई। अरे बैठ जाओ काका, बैठ के आराम से फिर बात करा जाए। अरे बैठा बना, हम जाइत रहन खेते, हम कहन बताई दई, अगर लड़िका है वह बीए एमए पास है, नौकरी वोकरी कर रहा है, और कहो तो अपन बताई दई, चार भाई हैं, देवरानी जेठानी मिलके अपन रही हैं। अच्छा अच्छा काका, फिर देख ही आई, तय तारा कर लीन जाए, ठीक ठाक लागे तो। फटाफट कर लिया, अभी तो लड़िका दोबारा ना मिली, खेती पाती खूब मजे का है उनके, 40-50 बीघा। अरे वाह, बढ़िया रानी बन के रहब। अरे भैया, हमका रिश्ता मंजूर है, जौन दान दहेज मंगिए द्याब। हाँ, दान दहेज का बस कुछ नहीं, और वह कहीं नहीं कि जौन है कि दुपहिया वाली गाड़ी जौन मंगिए 1.5-2 लाख का, वह दे दिहो, बाकी दान दहेज कुल वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, जौन सब है कुल सामान दिए कहीं नहीं। अरे दादा, इनका माने कुल 4-5 लाख का पहुंच जाई, कहाँ से लउबे? अरे चाहे जहाँ से भैया पैसा लाई, चाहे 5 लाख का शादी हुआ, चाहे 10 लाख का, कुल दहेज द्याब जौन जौन मांगी लड़िका। ठीक है भैया? हाँ, घर कमातू खातू है, घर अपन जौन है कर द्याब बियाह, बिटिया मा खुशी रही, ऐसे बढ़ी के का, चाहे हमका खेते गहना जेवर गिरवी रखे का पड़े। अरे माई, ई का कहा था, 10 लाख का कहिए तो का 10 लाख का चीज दे दीन जाई? हम अपने औकात के हिसाब से दीन जाई, कर्जा पानी नहीं करे। ए बनवारी बाबा, तो बोले कौनो जरूरत ही नहीं ना। अब हम जिंदा न, हमार बिटिया केस बियाह करे, केस नहीं करे, गहना जेवर गुरिया खेत पात कुल हमरे माथे, अब हमरे नाव है, हम फैसला लियाबे हम। अरे अम्मा, उ कहे का मतलब नहीं न, बहनिया कुछ काम धंधा जनती नहीं न, हियाँ मूड़े पर बैठाए के राखे हो, और न कर पावे, काल छोड़ छाड़ दिए तो फिर ई लिए ज्यादा पहिले न लुटाई दिए के चाहिए ससुरिया वालन का। ए भैया, का कहा था, हमार बियाहे के तुमका खुश हुआ का चाहिए, कई दिन बोला था। चला अच्छा, घर भर फैसला कर लिया तो बतायो फिर चटपट, चट मंगनी पट बियाह बरिच्छा कालीन से अपन धई आवा जा, देखा चला जाए तो। नहीं, अभी के लड़का ना मिली, सोच समझ के फैसला कर लिया, हम जाइत खेते। हम कहे तो फिर सोच ले अम्मा एक बार, ज्यादा दान दहेज का लालच वालन के यहाँ करई को ना चाहिए, सोच समझ ले। ओ भाई, हमका लड़का ठीक लागत, हम करबै, परसन तापी कहूंगा। अरे ना बोलो, का करे का, अम्मा का अपन जौन मन हुआ जौन करे दियो। ओम जय पतोहिया रानी, हमारी ये पतोहिया रानी, अरे तुमको निस दिन हम तो रसगुल्ला खिलौबे। ओम जय दुलहिनी रानी। बुढ़ंची, जब हमार बियाह भवा रहे, त नहीं भी आरती लइके हमार सकले के पूजा करिसी रहे। देवरनियों का भवा त चली आरती उतारे। चला दुलहिन रानी, हमरे घरे आए गई, चलो, चलो भीतरे चलो, अपन जौन है सबसे आशीर्वाद लियो। 4-5 दिन बाद काम धंधा शुरू करे के है, चूल्हे का तुम्हार निवारण करवावे के है, मीठा मर मीठा बनाए के। चलो, बहुत सुंदर मिली पतोह हमार छोटकी। ओ धीरे धीरे पाँव धरो हो दुल्हनिया हो, बाजई ना पैजनिया। बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत पूरे गांव में भी के दुलहिन ने इतनी नीक, इतनी बढ़िया दुलहिन मिली, छोटकी पतोहिया हमार। चला भीतरे, चला भैया लेके चला। चल वारे बड़की पकड़ के लेके चल छोटकी का अपने देवरानीवा का। अरे सासू अम्मा, पकड़े कौन जरूरत, आजकल की देवरानी सब सीखी सिखाई रहती, चल के खुदे कूद के पाँव धर के चल दिया है। चलो हाली हाली से अपना जौन है रील बनाए ले, इंस्टाग्राम पर अपन रील वील डाल दे हाली से। वैसे ससुरे के घर मा बड़ा नीक है, इके ब्लॉग बनाए के डारी त फेमस हो जाए, फेमस। नैहरे में त हमार कुरिया छप्पर का रहा, हियाँ बढ़िया पक्का मकान बना। या दुलहिन जब से आई है, 8-10 रोज होई गई, चूल्हा बनावे के रस्म करवाई दीनी गई, मुदा यह अबे तक का कुछ काम धंधा नहीं करत, दिन भर वह मोबाइल लिए ऐसी वैसी फोटो फाटा खींचा करत। इका समझवइन का परे। आराम से समझावे परी, अबहिन नई नवाधा है। छोटकी, ए छोटकी पतोहिया। हाँ सासू अम्मा, हाँ बोलो। अरे सासू अम्मा, अम्मा, अतनी देर होई गई, सुबेरे से उठे ना, 11 बज गए नहाए धोए के, आ कह दिया जेठनिया से कि खाना वाना तो लावे बनाए के हमका खाई। हाँ? अरे बच्चा, बैठा, बैठा, तुमका समझाई बच्चा, तुम्हें समझ समझ नहीं न का किंचव, 10 रोज होई गई, खाना वाना का रसम कराई दीन गए, अब खाना वाना बनावा कर अपनी जेठानी के साथे। कैसा खाना, कौन खाना सासू अम्मा? खाना बनावे खातिर थोड़े हैं, खाना तो हमार भौजी बना के देती रही, तो हियाँ जेठानी बना के दिया है। हाँ? दे पतोहिया, का है कहा थारी, ती समझदारी से काम ले, अब हियाँ ससुरारी आए तो घर थोड़े है, हियाँ तो तोहका काम करवावे पड़ी जेठानी के साथे। हे बूढ़ा, सुन लिया, अबे तक तो हम कुछ बोले नहीं, लेकिन अब बोली थे। 5 रोज हो गए, 10 रोज हो गए, देख ली ना। अब नहीं नवाधा नहीं रही, कह दियो करे, साथे मिले, नहीं ना करबे हम कुछ। काहे करी? काहे करी? हमार कपड़ा लत्ता धोआ, हमार खाना बनाओ, जौन जौन जस जस हमें नैहरिया में हमार महतारी कहत रही, "रानी बिटिया, रानी बिटिया, यक्कौ काम ना करी।" तो हम रानी बिटिया हन, हम काहे काम करी? हाँ? काहे का ना करियो, ना करियो, तुम्हार मुँह नोच लिया, तुम्हार बार जौन है खा लिया बे। हियाँ नैहर ना तो हियाँ ससुरारी है, ससुरारी, बैलप्पन ना झाड़ो ज्यादा। हमार बार नोचा चली है, हम तुम्हारी बार नोच लिया बे, समझे हमका का? खाना बना के दिया है हमका, कपड़ा लत्ता छांटा हमारे, हम तुम्हारे करबे, हम तो अपनी घर की रानी रहन, तो हियाँ रानी रहबे ना। हाँ, अम्मा तो यह कहत रही कि रानी बिटिया काम नहीं करत। अच्छा तो ये लड़ाई ना करत, जा दुई जनी, जाओ, जाओ, जाओ बच्ची, जाओ छोटका पाई नैहरे जाओ, जाओ, जौन तुम्हार अम्मा रानी बिटिया बना के राखे रही ना, तो हुएँ रह जाओ, यहाँ रहे कौनो जरूरत नहीं, काम धंधा ना करिए। बतावा भला, हमार बड़की पतोहिया 4 दिन होइ गए, 10 दिन होइ गए, वो नात, वो नात, वो नात, वो नात, हमहू समझाए समझाए थक गए, आ ये बतावत हम रानी बनी के रहबे। चलो निकला हियाँ से, नहीं बहिन, तुमका हम बतौबे अच्छे से। अपन बैग वैग उठा लिया, हियाँ से नौ दुई ग्यारह हो जा, फूट जा तुरंत। हाँ, तो हम जाई थे, हियाँ रहे के हमका शौक नहीं लागे। मैं तो अम्मा पठाई दी बियाह करके तन चली आए ना, रानी बन के रहे खातिर आए नहीं है, काम करे खातिर थोड़े आए ना, हम चली थे। आज कई रोज होई गए, 8-10 रोज। लावा अपने बिटिया के लगे फोन लगवाई, देखी हाल चाल लाई ती अपने बिटिया की। बड़की, ए बड़की पतोहिया, हियाँ ले फोन लइके आपन, ती बात कर ले बिटिया से, ठीक ठाक है कि नहीं? हाँ अम्मा, बतावा का है, फोन लइके आई गन, कैसे बात करे है? ना फोन मिलाई ले हमारी रानी बिटिया का, देखी 8-10 रोज होई गई हैं, निकी तरह ठीक ढंग से है सब कुछ कि नहीं? बोलवाई ले दोबारा, नवैया पठे दीन जाए। ये अम्मा, फोन लगावे के जरूरत नहीं, तुम्हार रानी बिटिया आई गए। हट, पछा भौजी, सामने से खड़ी आड़ी आए के। ये बिटिया कसाई गई अकेले, दमाद दमाद बाबू आए कि नहीं आए? ए अम्मा, अब ना आई के, वो हमेशा हमेशा के लिए आए गए। हमसे वहाँ सब जने ससुरे में कहा कि यू धंधा कर लियो, गोबर पाथी लियो, खाना बनाई लियो, कपड़ा धोई लियो, लत्ता धोई लियो, जेठनिया सास दुई जने लागी। हम कहे ना, हम रानी बिटिया हन, हम काम थोड़े करबे। अपने नैहरे हम कब्बो नहीं करन, हमार भौजी सब कुछ करत रही, जूता साफ करत रही, ड्रेस प्रेस करत रही, कपड़ा लत्ता धोआवत रही, तो हम काहे करी? मारेन दो चार ठइया अपनी जेठानी के, लपड़िया दिन आज चली आए ना, भगाए दिन कहीं जाओ, यहाँ रह कौनो जरूरत नहीं ना, जब काम धंधा ना करी हो तो। अरे बच्चा, हम नैहरिया खातिन रानी बिटिया, रानी बिटिया कही तरहन काम ना करा, भौजी करी, भौजी करी, ससुरिया खातिन थोड़े सिखाई तरह है ना। जस बिटिया सिखाया बूढ़ा, नैहरे खातिन सिखौतू रही, वैसे ससुरे में करिस। सही तो है, सही सिखाया, बढ़िया नैहरे खातिन सिखाया, छोड़ के चली आई ससुरारी, अब बैठो। जस गुण सहूर ढंग वही के दिहे रहे नैहरे में, वह तो ससुरे में करी जाए। ये कहा थे नैहरे में जस गुण ढंग सहूर दिया बिटियन का, वैसे ससुरे में करी है। बढ़िया तो है बूढ़ा, अब भागो, 5 लाख 10 लाख कर्जा उठाए उठाए खेती गहना जेवर रखी रह के बियाह शादी करे। अरे तो तुमका का करेगा भौजी, हम रानी बिटिया हन, हम इहे रहबै। अरे बाप रे बाप, उठा लिया हमका, हमरे हार्ट अटैक ना आई जाई के बात सुन के। यस कर्जा पानी करके बियाह शादी करेन, 10 लाख रुपया लगाए दीना, ई त लौट के एकदम से छोड़ छाड़ के भाग आई। हमारी न गलती रही, हमारी नहीं।